ए संदीप, उ फिर नेउरा अपने गाँव में आवे लाग कलहारे कुकुर है। अच्छा। दतै लाग है फिर। लागत है काढ़े के परी भाई। काढ़े के परी? उ फिर कौनो अपन गाँव में चले लाग चक्कर होके। चले लाग चक्कर होके। हाँ। अरे मिल जाए आज ओका तब बताइए। अब आज हम यही अरहरिया में देखे रहे, वही साइडिया में। चल तो देखी तो। बैठा सार को चियान में। चलो का आज काट दिया था कस के साले को, चिचिया के निकल गया। अरे तो दुई हड्डी ले हम भैया, दुइये लठिया में हड्डी। आज ला मारे के मौका है, मार ले, चल। हेलो, कहाँ है? यहीं तो आए यार, तोहरे घर के पिछुआरवा, घर के पिछुआरवा तोहरे हन। हाँ? अइबे कि ना अइबे रे? का? तोहर अम्मा जागत ही? तोहर भइयो हैं, तो हम का करी? हमें बुला लिहू, मासा नोचे बहाए देते कुल यही घर के पिछुआरवा हन रे। अरे बाप रे, बड़ा मासा नोचे थे, कुछ चिकारी रही मान के। अरे यार, ई बताओ, गौवा हमरे घर वाले नहीं जागत है, हमरे घर वाले जागत हैं, तब का करी, मर जाई? कि तो तू आ जाओ यहीं, और नहीं आज हम सुबेरे तक, चाहे हमें आए कुल मिला, संदीपवा प्रिंसवा हमें चाहे 10 लाठी मरिहैं तोहरे गौवा वाले। हाँ, तोहरे गौवा वाले ताड़त है, हमें पता है डार्लिंग, लेकिन तू चली आओ बस। का? के शक करत है सब? अरे उनकी माँ की साकी ना का करत हैं, जे का करे दियो। वह कुकुर भूकत है यार। कि एका जान लो, आज चाहे हियाँ घरी रात हो जाए, चाहे 2 बज जाए रात, लेकिन हम जाब ना, एका जान लो, हम यहीं बैठा रहा। कि नहीं, अइबे कि ना अइबे रे? ये दादा, यहाँ कुल गऊ के चोराव करे हैं, कुल गंधात बहुत है रे। हाँ? तोहरे गौवा वाले करत है हमरे शक, और हमें मारिन कहियो ना, तो हमार देहिया गाटर के दे कहते कि जिए लायक ना छोड़ब, तो तू का खत्ती हम मर जाई? नहीं, तू बता दो, मर जाई? अइबे कि नहीं? तू आओ, और नहीं हम अब्बे तोहरे घर आइत है, अब्बे तोहर भैया, तोहर अम्मा सभे जान जइहैं। ई बताओ, जब तुका गोंडा, बलरामपुर, बहराइच हमरे सथवा गोलगप्पा बसतवा खाए के रहा और मोबाइलिया रिचार्ज करावे के रहा और लूटे के रहा हमें परदेसवा से हमार पैसवा, तब तो तू रही ना अइबे। के चलियो बस अतना है, संदीपवा और प्रिंसवा शक करते हमरे ऊपर, ये हरिया हैं उनहू कहूँ, ये रहा एक भी चला यार। हाँ, ताड़त रहे हम यहीं हन, घरे पिछुआरवा तो ठीक है, रखो, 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 आओ। बहुत ही हमरे गाँव में आके मिलत है यार, और कहूँ ना आई सारे। पता नहीं कहाँ ससुर रहत है, हमरे गाँव में फंसा इसे बार बार, हमरे समझ में ना आती। अबे, उ का वही कहूँ रहरिया में बैठा, हमें पता है रे। चल देखी तो। आ, चुप्पे चुप देखा जाए। की? ऐसी तो ना। तोरे गाँव में कौन? यार, कोनो कुआ तो नहीं है। के यार? उधर, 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 उधर। संदीप? अरे यार, कुछ ना कहे। ए भैया, भैया, के हो भैया? हम कुछ नहीं, कुछ नहीं बाबू, कोई अरे हरिया मत से बहरा। कुछ नहीं भैया। यही बैठ, बैठ। कुछ नहीं भैया। तू हमरे गाँव तो का मिलत है? नहीं, हम छिनराई नहीं करी थे बाबू। हाथ तो गोड़ी, हम कुछ ना छिनराई भागे ना नहीं करी थे। ना मारो भैया, ना मारो भैया, हम का करे? ना मारे का तो तू एक चक्कर ना, 10 चक्कर तू यह काम है। हमेशा पकड़ा जाती। या देख ले बाबू, या जानी हम अपने घर वाले से बतवा देनी ना हुए भैया, रहा है तो। मोबाइल पर के छोड़। घर वाले से तो मैंने घर आ रहा, हरियम मिला तो का बतवा। ए बाबू, हाथ जोड़ी तोरे गोड़े गिरी, मारो ना हमें बाबू। मारब ना, मारब ना, ते बताओ करत का रहे? हाँ? का करत रहे, तेरा हरियम बैठा? अब हम झाड़े फिरे आए ना बाबू। साला छिनरई करे आओ। झाड़े तो का छिनरई करबो। तो 4 कोस दूर तो का झाड़े फिरे आए। हम झाड़े फिरे आए ना भैया, थोड़े देर ला गो फोन आए का एक जन के रिश्तेदार का। बताओ, ई कवन झाड़े हो, पैंटिया बंद है, कवन झाड़े होत रहता है? पैंटिया बंद है, मोबाइल चलत है। नहीं, वो हरियन झाड़े फिर के आए ना, हरियन बैठा ना, घाम लग गया, छात रहे ने। कलिहा फोन लगाए तो बैठा रहे कि आओ, आओ, मासा काटत हैं। आओ, जल्दी में, मिल लियो। हमें कोई नहीं, नहीं, हमें कोई नहीं बुलावे बाबू, हम कोई खातिर ना आए। चाहते तो रह गए, जाके हिसाब दिमाग खराब कर देते। हमार जो हमसे साला कोनो अब हमार साले दूसरे गाँव का कार मरवा। नहीं भैया, हम तो हमारे यहाँ नहीं घूमे थे। माल पकड़े हैं। साले हमें सुखे मरी थी। हम ना होए भैया, तोहरे गाँव ना होए। तोहरे गाँव ना होए, तोहरे उ जो उनके बिटिया होए। ठीक है, होए। तो वो उनके का ना, उनके फलाने के बिटिया, अब आज का टक्कर दे यार, संदीप यार, संदीप। हम तो और मार दे। नहीं भाई। अरे, कैसे है? मारे को। अरे बा, अरे बा, अरे मर गया। अब ना आइब, अब ना आइब, अब ना आइब। हमरे आशिकी के भूत सवार। अब आइब, अब ना आइब, भैया, ना आइब। अब नाहीं बाबू, गोड़ पे हाँ, तो अब ना देखाई। अब ना देखाई। नाहीं भैया। अब तुम्हार गटइया काट दे। हमार बहुत दिमाग खराब हो जाए। नाहीं भैया। हम साले हमरे नल्ले घूमे थे। अरे, भाग गए। पकड़, पकड़। अरे, जाए दे, जाए दे, साले, जाए दे। ई हमें टेंशन है अब रे। ई बताओ यार। कि तै नल्ले घूमत ही, तोहसे आज तक कौनो ना हमरे यहाँ मरा जाई थे भाई। साले खात दूसरे के कलू कलीटा बुढ़ा करिया करिया लागत है, वहाँ से ऊ फंस गया यार। हमरे यहाँ सूखी सब्जी खास खास मरा जाई थे, वो आवत है पनीर के सब्जी खाए खाए ससुर चला जाता है। हमरे नाई समझ में आता कि हमरे का छोड़ के कुल बहरवा काहे जात है? हमरे कुछ कमी है भाई? कौनो कमी ना है प्रिंस भाई यार। तब तहार लाग जाए, हमरो कहूँ ना कहूँ लग जाए, समझ में ना आवत है यार। चल भाग रे, उ गवा था। और कहूँ आएगे तो उनका गणिया रसिया हम ढील के। जे बतुआ थी ना जिनके से, और उनका तो चल पहिना। चल तो आज। चल। उठ। सार हम्मे मार डरबो। उठ। सार तो साई देवा। चुप रे।